मार, मार, मार। नोट ले। भागो। भागो। मार, मार, मार। अरे सरऊ, आवा, नोट चला देवाई सरऊ। थी, आवा, आवा, ठठरू, आवा, आवा, नोट देवाई थी। अरे माई। का बताई, एक्को मिली साथे अब चेला मिलत नाई हन चिलांडू। पहलवा रहा प्रधानी जब जीते हैं सारे एक से एक कहें भैया तोरे साथे रहब, बाबू तोरे साथे रहब। अब एक प्रधानी एक महीने बची बा, कौनो चेला ही मिलता है साथे लिया घूमे वाले। कौन है पागल उगल त ना होई? हाँ, उठे साथे, काऊ करता है? काऊ? पागल है? ई का हुआ है? नमक खाबा का? सुरती? लागत ही पागल हो गला, भुखान उखान बा का? ई का हो? पुड़िए पुड़िए बनाई का? पता न सारे पगले के गेले मिल जात हैं रास्ता में। ले पहले खा, खा ले, पकड़। No, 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 no. और लेबे कुछ? ले पकड़ जल्दी। 50 खा सरऊ, नाई तो हैं अटक जाए, मर जाबा। पन्नियों नहीं के सारे खाए ले, ले। हाँ। अरे सरवा दलिद्दरई है का रे? वो देख। जवान पागल गेगल परिया है ना, अन्नी पन्नी कुछ ना छोड़ते हैं ना। खा ले, अब बोला का बात है? कै दिन से भुखान रहे? हम एक महीने से भुखान ही। अरे ससुर, से भुखान है, पन्नी उन्नी चाप लेता है। अरे यार, भूख में कुछ देखात नाई बे, पन्नी है, का है, बोला का बात है? चल ठीक है, खा ले है ना? हाँ। ले कपड़ा पहन। एका निकारा है ससुर भिखारी बना, निकाल कपड़ा एका। हैं? अच्छा वाला कपड़ा पहन, खड़ा हो, ले, पहन। कहाँ जाए के बा? पहने ससुर, बराते ले आए चलब तोरे फुआ के। फुआ बराते? हाँ, ले पहन, जल्दी पहन। बराते जाई ससुर। जवन बिस्कुट खाया ना, बे गणियल चल काम करावे ना, तब औकात में हुआ तू। नया नया कपड़ा पहना देता, हमें खूब मजा। हम तो कबो अपने जिंदगी में कपड़ा पहने ना यही है। नया नया कपड़ा पहनावत है ना, वैसे बकरा कटे से पहले एक बार ना, ओकर रंग उंग जात है। तो वही तोरो हाल बा, बकरा कटे अब। आहा। ई का हुआ है? रस्सी आए, बांध ओके जल्दी। हैं? बांध ले। बांध है। अरे पगलेट ससुर। अच्छा, फंसत है? फंसत ना सर, फैशन है। पहन जल्दी, ऊपर के पहन। एका निकार, निकार एका जल्दी। निकाल। ए ससुर बरध है। हमरे पास एको बाटन नाहीं मनई, नाहीं ससुर हम अगले पगले थोड़ी लेत। चल एका भाग। हमार कहाँ फेंक दिया होगा, हम ले जाब घरे। तो कसम नया कपड़ा दे है ना? हैं? चल, चल जल्दी। पहन, जूता पहन, जूता पहन। पहन जूता। पहनावा। घर से गधा का हवा, पहन साले जल्दी। अगले पगले जूता पहनावे पड़त बा। पुराना है, कहाँ है, कहाँ है? चल जल्दी ले पहन। चला। एक अच्छा डाउ। न डाउ। डाउ। चला। अब देख। हाँ। जितना कहा तोका उतना करे के बा। हाँ, बोला। तोका हम साहेब बनाऊ और जौन कहा बने ते हाँ, हाँ कहे जाए। अच्छा। हाँ। हाँ। ठीक है? हम हाँ करब। हम ही प्रधान, ते हमारा चिलांडू। अच्छा, हाँ। हम हाँ करब। हाँ। चला। चल के हम गाँव में जनता के मूर्ख बनावे के है, हाँ? आओ। चल, हाँ, झोलवा ले जाई। अरे सरऊ, साहेब आ तू। हैं? ऐ सारे साहेब है। चलो। आओ। कहो भैया, तू प्रधान है, गाड़ी उड़ी ना ले सकता? अब वहीं सरऊ बिस्कुट खेले तो बोलावत बा। चल तारे पीछे। हैं? बिस्कुट खा ले ससुर के बोलावत, तब तक बेहोश भा रहन। आ, जवन जूता दे, चला। गाड़ी ले ले, अब प्रधानी जाए वाली बे, एक महीने प्रधानी बची बे। आई हन, गाड़ी ले ले। चलू। के बा? अरे सरऊ लौट जाओ। हाँ? कहाँ जाता है? घर में। ससुर मालिक बा, कौनो कुछ नहीं ना तो जाओ सही। घर में जाते हैं। चुप रहो। कहू बा? का हुआ है? कहाँ रहो, बड़ी जल्दी चली आयो? घरे में रहे और कहाँ रहे? जंगल में रहे? मलवा देबू? किस माल भगवती लुटू? अरे जवन पैसवा कह रहे, भगवती लुटू। पैसा तू कहाँ दे रहा, बतावा? नरेगवा वाला जवन भेजे रहे खतवा में 3500, 3000 देहू निकाल के। अच्छा, अच्छा, रुका, लेके आवत ही। कैसे माल? आजकल के मेहरारू के बुद्धि में गोबर गोबर ये माल वाल दिखात है। माल का होत रे? निक बा है। निक बात, बियाह करबे? हाँ। ए, पागल, पागल ससुर। ई के है? रुक जा बिट्टी। नदी काढ़े में तोहका डंडा लेके खदेरे रहे ना, फिर चला कुकुरन की नाईं कुकुर आए। पिछली बार एका कहे रहे, एकरे सहूर नाहीं बात करे के। बदतमीज लड़की है, सहूर नहीं है इसको। ए, देखा, ज्यादा खड़ी हिंदी बोला जिन, बताए देता ही। देखता है, काऊ है? हैं? छोटी लड़की है, बहुत बोलती है। ए, चुप रहो, बाहर चल। तू काऊ है, पहले बतावा। तू पैसे दे अपन। है, चल। हम साहेब हैं, साहेब। साहेब हैं, साहेब से इस बात कही जात है। ई काऊ है? का नहीं काऊ है ये? देखा। ईंटा है। अरे भाई, मारब ना, तोहरे मुड़ो से निकले लाल लाल खून। सहूर नहीं है इसको, समझाओ। तो का करी? वैसे तो बोलता ही यहाँ। का करी ना है, वह ना जौन पावत हो ना, दुई कवर खा लेता हो ना, दुई टाइम रोटी ने, काट देब राशन कार्ड से नाम। ए, तू कटबा? प्रधान है, अधिकारी लिया है। ए, मैं अधिकारी है, मैं आया है जिला से, काट देगा सारा पैसा। हाँ। भिखारियन की नाईं लागत बा, जूता अधिकारी बना है। हे देखा, प्रधान बन के ज्यादा चलाकी जिन देखा, बताई देता, पैसे देखता तो लार टपका लिया तोहार। 3500 तोरे खाता में भेजे आई, ओमन से 3000 हमार आई और 500 तोहार आई। हे देखा, सीधी सीधी बताता ही। हाँ। 500 तोहका दे, 3000 हम लेब। अरे तो एको दिन गए हो नरेगा में खटाई काम करे, जब तसला ढोबू ना, जौन बाटू करिया ना, और करिया जब कढ़माई हो। मार दे, मुँह भरता हो जे बताए देता ही, कामे करत करत हम करिया हो के भगत तो और गोर रहे। हैं? अरे छोड़बू, प्रधान की इज्जत नहीं रे। नहीं, नहीं, रह बिट्टी। हाँ, चिल्लावा ना। ए, भिटिन्नी लड़की है, बहुत बोलती है। अब वही मारब कलूटू ना, फाट जाए मुँह ना। ससुर अधिकारी है तो हड़का नहीं पावता है। मार देगा ना, सही हो जाएगी। हम 500 देत ही बस। अब्बे मारब ना इंग्लिश, ये तो हर ला, गिर पकड़ा। पड़े। ई चार नोट 500 होई गे? हाँ, हाँ, होई गे। एक खौर बा। ला, 500 होई गे। अनपढ़ मेहरारू हो, 10 नोट तब 500 होत है। तू ले जा बस। हमारे यहाँ से अनपढ़ है ना? हम तो पढ़े लिखे हैं। एक, दो, तीन, चार, पाँच। 500, पाँच नोट 500 होत रे। नहीं, और होता है, पाँच नोट नहीं, 20 नोट होता है 500। दे, और दे। अब्बे मार मार से तू जाने पहिनी ना, तोहर से के होली के पैतर कई दी ही। ला, अब पैसे ना दे, प्रधान बताए देते ही। हने बिट्टी पकड़। नौ नोट बा, एक नोट और दे, 10 नोट। ना दे। एक नोट और दे, हम हमका छोड़ा, नोट लेबा? नोट ले पहले, हाँ बोला। जितना देते भट्टा दारू को उतने कम बा। चला जाना तब भाई मरबो करब, बताए देता ही। हम कहत ही, तोका बता रहे ना, तोका काम नाहीं करे के बा। घरे में बैठी हऊ, रानी बन के सोवत हऊ, ओलरी हऊ, तो घरे मिल तो 500 बहुत बा। अबे पूरे ना, एक नोट और दे। हाँ, एक नोट और। दे बेटी, दे दे। अच्छा, पैसे लेबा? हाँ। पैसा लेबा ना? हाँ। अरे भैया। ए लड़की, ए, मैं सारा जॉब वॉब कार्ड का निरस्त कर देगा, अच्छा, पैसा नहीं आएगा। भगवान अभी ज्यादा काट दे। पता है। चाकू कहाँ है? चाकू साहब। ज्यादा डरा ना, तू कूदी रहा, तू दे बदे। जवन 500 पावत हूँ ना, वो न पाबू। अच्छा, जात जात कमे ना जात हम। अरे, 500 रुपया। अब हाँ, हम एक कुटबा करब। देखा, देवाई दे, नहीं तो ना, तोहार ना जौन घर बैठे पावत हूँ ना, निरस्त कर दे। निकल ले, आओ, भगो, हम ले लेब। जाबू ना, वहीं खटबू तब पाबू, अबे घर बैठे पावत हूँ। अच्छा, चलो, ठीक बा, बाद में हम तोका दे दे, बाद में दे दे। ई लड़की बड़ी जिद्दी बा। जा, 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 हाँ, जा, प्रधान। 2000 के 10 नोट तब 500 होए। हाँ, तो जा, बाद में दे दे, तोहार जौन घटे। एक नोट और चाहिए। अरे, मोरे माई। मार, मार, मार। नोट ले। भागो। भागो। मार, मार, मार। अरे सरऊ, आवा, नोट चला देवाई सरऊ। थी, आवा, आवा, बैठा धरू, आवा, आवा, नोट देवाई थी, आ, आ। अरे माई। आओ, हाँ, आओ। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, इधर 10 नोट बा। ओकर 500 जगह ना 5000 ले ले बहकाई के। हम हक दा, हम हक दा। मैं ससुर पट्ट से मारा, बिस्कुट ना खियाई, पानी ना पियाई। अरे तो हम हड़काए उतना ओका। हड़काया ससुर, 200 के बिस्कुट एक खाए हो, एनामेल बिस्कुट, ऑस्ट्रेलिया से आए बिस्कुट। अब पूरा अंग्रेजी में बोले है। अंग्रेजी में ससुर ना कहता, नेपाली में बोले है। हम बोले है। जौन बिस्कुटवा ससुर चापा है ना, वो ऑस्ट्रेलिया के बिस्कुट है, विदेशी बिस्कुट है, ना मिलत। हाँ। और पानी जौन पिया ना, अमेरिका के पानी है, 5 रुपये के 1 ग्राम आवत है। अच्छा। हाँ। अब चला दूसरे घरे, उहूँ थोड़ा बा काम, हाँ। और लुटबा? हमें मुझ दे दिए, थोड़ के दे दिए। लूटो ना ससुर, तू साहेब है। हैं? आओ, चल। लूटता ही है। क्यों बा? जा हिल के देख ले। अरे ससुर, दूसरे घरे मैं पिटवाऊबा, वहीं कोनो हाथ साथ होई देख लेबा ना, पिटवाई देबा तू। ठीक बा। हल्के देख ले, क्यों बा? बड़ी मस्त भौजी हो बा, हैं? का हुआ है प्रधान जी? देखा था, कितना निक बाटी ना। बहुत निक बा, हम ऐसे मेहरारू देखे ना यही। कुछ कहत ना है, वो तोहर जौन कॉलोनियल नहीं, वो बात करत भी। हाँ, बैठ जा, बात करत है, बैठ जा। बैठ। हैं? बैठ जा। ससुर खटिए कबो देखे, हाँ? पहली बार जिंदगी में पाया खटिए साइज, बैठ। अरे पगला। अरे जुतवा नीचे निकार दई के है प्रधान। अरे यहाँ हमार मनई है, का साथे मतलब लिया है, साहेब है। मैं साहेब है। साहेब हन, ये पहली बात, चुप रहा, जनतू ना एसी में रहत है। ये समझ ना पावत बा। हाँ, एसी में रहत हो, एको दाईं जूता बहरे ना निकरत रहा होए। अब बताई का करे आई यही? हाँ। जौन तोहर कॉलोनी नहीं करे देवा कॉलोनी है, हाँ। तो कॉलोनी बन के तैयार बा। हाँ, तब? अब वो तोका दे आई ही। आ गयो अब कॉलोनी हमार? हुआँ रखा बन के एकदम तैयार, पूरा खड़ी बे। तब साइन वाइन करे के बा का? अरे पगलेट, जौन कह रहा 20,000 मलवा, 20,000 लावा द माल तब होए काम। बिना पैसो लेहे ना दे करबा? जाई देब हम। नाही, बैठे रहा, लई आवत है। जल्दी लेके आवा जाए। पैसा लाओ जल्दी, बकवास कर रही है औरत। लई आवत है, काहे खिसियात है? जल्दी लावे, कॉलोनी विभाग साहेब हैं। जा। साहेब है, सही हड़काए कि नहीं? का ससुर जनवावा जिन जौन ऊपर करता है आदि मानव से। बताओ तो तू कहाँ सही से बैठे की? जंगली ससुर ऊपर गोड़ कर लेता, जनही के अनपढ़ गंवार पता न कहाँ से। धीरे धीरे सीख ले। पैसा लेकर। हाँ? बैल बुद्धि। सीख ले धीरे धीरे। ले पैसा। दे पैसा साहेब के। पैसा, प्रधान पैसा। देखा, एकदम पूरा पैसे देत ही है। और कॉलोनी आवे के चाहे, हमारे एकदम बना बनान अरे पगलेट, ऊ कॉलोनी हुआँ बन के रखी बे। हे भौजी। हाँ? हमका नून एक गिलास उधार दे दो। अरे मोरी माई, इन्हन चोराए ना कि हियाँ बैठे हैं, समझ में ना आवत, भाई चप्पल लेके दे रे ना। अरे पगला प्रधान है। प्रधान है ने, प्रधान लुटेरा है ने। बची रहू ना, ना इतना लूट के लेके भागू जाई। ये बहुत बदतमीज लड़की बे, उनके घर अगर है ना, वो मिली रही है, का भगावा अपने घर का बुलावत हुए का? नून ना नहीं आई बाटे बेचारी। तो जवन ले के देख भगावा। जा लेते आओ भौजी। छोटी लड़की है, बहुत बोलती है, नून लेती है। हुआँ मार भौजी ना रही ना, तबे ना मारे, अब हियाँ मारब अबे तोहका सही के। पागल है, हट। तब तुसे प्रधान चलत जा, हमें बिट्टी क दई दई नून मांगे आई हैं। चलत जा, अपने में बात होए, अगले पगले के ना अपने जिन बुलावा करा, एक भगावा। उसको भगाओ। अरे भाई, अरे, अरे, प्रधान, प्रधान के नाई डराती। उसको भगा दो इसको। अरे गाँव इसको भगा दो, नून फून नहीं मिलेगा, भाग। हम जूतो फूतो फेंको देबे। लेबो जूता, लेबो। प्रधान हो। अरे भाई हो। रुक जा, हे बेटी, रुक जा। जा, हम जात है, भैया रे। बताओ जिन। लेबो जूता, ला, ला। भगाओ, एकरे मार देब हम। प्रधान, ये लड़की से ना पूरा गाँव जवन है डेरात है। ए भाई रे, तू भाग जा यहाँ से, नहीं तो मैं तेरा पूरा दांत तोड़ के ना गड्ढा कर देगा। भाग यहाँ से। हे भौजी, हम जाते घरे, हमरे भौजी के लगे पता ना पावे चाहिए। अरे भाई, ये जा, गोड़ धरत हई, के अपने जिए का बात ले जा, ना बताऊ, ना बताऊ। खुश रहा, खुश रहा, हाँ, गोड़ धइलू ना, बहुत हाँ, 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 जा, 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 भाग जा। ओ भाई, बहुत पागल लड़की के घरे कहाई। अरे भाई, ये पूछा जिन, जान ला एकदम मिर्चा है न मिर्चा, पूरा गाँव भर इनसे डेरात है। पैसो पाए रे? हाँ। हो पैसे? हाँ, पैसे दे। ले, ले रे, ले रे, पैसे ले रे। देखा, साहेब है ने, हाँ। कॉलोनी विभाग के साहेब है ने, हाँ। इनका ले आए के आई यही। हाँ। अब तोहार कॉलोनी निश्चिंत रहा, कॉलोनी तोरे घरे आ जाए लद के ट्रके पर। और सुना, अगर आपन नंबर दे देबू ना, रात के रोज बतियाबू ना, तो तोका एक कॉलोनी और दिवाई देब। नंबर, फोन नंबर इसका दे दो प्रधान को। तू सबे सही में प्रधान ही है, केउ दूसर के उहत गया। चिंते नहीं, बदतमीज लड़की है यार। चलो प्रधान, जाने दो, इसको नहीं चाहिए कॉलोनी, कटवा देंगे, पैसा ले लिए तो कटवा देंगे हम। हमें एक कॉलोनी चाहे, हम बाकी नंबर वंबर अपन ना देब, हमें एक कॉलोनी दे दे, हम अकेले रही, अपन रहा बिदु व्यवस्था हो जाए बस हमका। हमारा पूरा IS YS, PCS यूसीएस से पूरा पहचान है, मैं कटवा देगा अगर पैसा नहीं देगी। अब तो दे दिए है पैसा ना। हाँ, चलिए अब रे। हाँ, मैं चलते हैं। जाते हैं। हाँ। जाते ही और किसी को बताना नहीं है। सहूर नाइन, पानी सानी नाहीं पियाओ, चाय चाय। अब हमसे ज्यादा ही तोहार अगली कॉलोनी ना देब अब। ये वाला कॉलोनी तोहार क्लियर बा, ठीक? जाई? जा। चल। और किसी को बताना नहीं, पैसा लेके गए प्रधान वधान, नहीं तो बात लीक हो जाएगी। हाँ, बताना नहीं। हाँ, अब हम लोग जाता है। हाँ। मेरा जूता लेके चली गई बच्ची। आओ, आओ जल्दी, रुक। हाँ? पैसा निकाल। पैसा? पैसा दे ससुर, साहेब बनाए दे, जैसे फुरगो साहेब है। हाँ, फुरगो हवे कि हमें पैसा, हमहू दा। चुप। पैसा दा हमहू के। ना देब ससुर, उठवा ले, पुलिस बुलाई रे। नहीं, पुलिस जिन बुलावा, हम चल, कपड़ा निकाल। हैं? कपड़ा निकाल। हमार कपड़वा? वही रास्तों में फेंके ना रहते, वहीं जग ले ले फिर। निकाल जल्दी। का करबे, का मैं पहने रहे दे? पट्टा से देब ससुर, बिहान फिर मनाई है एक पर हमका, केहू न केहू के रोज पहनाई थे हम। हमारे पास लड़की बाटे ना, हम चलान। ऐसे घर जाबे? अरे ससुर जाता हूँ, जा वहीं रखे, निकाल जल्दी। निकाल कपड़ा हमार। ससुर इनके फुरगो साहेब के फीलिंग आवे लाग बा। झूठ मूठ के साहेब आते ससुर। निकाल जल्दी। अब साहेब बन गया तो हमार कपड़ा, हमार कपड़ा। पुलिस बुलाई। फुरे फुर ससुर साहेब हो गए हैं। भाग, बिहान फिर आ जाए, फिर तोका बिस्कुट खिया देब। नहीं, मैं पैसा दा। पैसा नहीं दे, बिस्कुट खिया, पानी पिया, ठीक है, बिहान फिर मिले वहीं रोडे पे। जा। तो वैसे जाए, कुकुर कुकुर काट ले हम। भाग। एक से एक पागल के घर मिल जात हन, साहेब ससुर बना हन, पैसो ले ले, कपड़वा उतरवा ले। चलिए अब।